चल, चल, चल। का बताए, कुछ समझे नाहीं आवत। गाँव सुनत है, मार सियार, लेलियावा, भेड़िया, ई का आइ गया है, जंगली सुअर उअर। अरे दादा, लागत गाँव में बिना घूमे पड़े। आजे चला जाई का, चाय वाय पी ले। ए पटोहिया, पटोहिया है रे। अरे सुनता ना, पता ना भितरवा में का करत है। सुनते कस ना लई यार। ला चिल्लात रहत गाँव गाँव में देखत हर में से। कैसे करिया चाय? दूध काम जो तो का दूध बनाए हम। आ का भाई, भैंसिया दुहे ना का? नहीं यार, नहीं लगी। काहे के? पता नहीं। अब पता नहीं का बताए थोड़ा सा दिन भर यहाँ करते, वहाँ करते, तू लुकाबू जाए, वहाँ बहनी के बतिया दो, खियाबू है ये ना, कटका लागे हो। खियाई तो जो ना लगी, हम का करी? खियावत, बहुत खियावत हो, जब देखा तब खियावत, चूनी चोकर बढ़िया से आई बाटे, ओकर डाल दे, खाई ले बढ़िया से। बतावा बस, वह कई बहनी रे का, नैहरे ससुरे खाल बतावा, चुगली करा ससुरे जाए के। तू नहीं जाता तो बैठे ना। अरे, अरे, हम मुखिया जी आए तो हम कहाँ जा, पंचायत संचायत जाए, हम कहाँ जावे हम? हम मुखिया पतोह है, ना जाए। अच्छा, हमसे लड़ बेटा ये? तोसे लड़त नहीं, बतावत है ऐसे। अच्छा, जा, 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 बहुत बहस करत जा। हाँ, जा तबे। जा, खाना पीना बनाई लो। ठीक बा। ठीक है। रोटी खाए, रोटी बार पर चाय पी ले। का रे? एमे इलायचिये मार डाल दे, काली मिर्च उर्च, समझी ना आवत बाटे। गाँव चली घूमी नहीं आई का, समझी ना, चैया पी के, फिर ओकरे बाद कुछ काम धंधा दोसर हो चाहे। पी ले भैया। का रे, बहुत चिनिया कम डाले बाबा, अपना बनवाए खुद पी ले ही। अरे। हाँ, ढाई देते चाय इनकर, इनके कपारे गवा। चली तो हम अपन सूटी खाई एक बीरा, चली तो देखी, गाँव देखी कहाँ मार हल्ला और केकरा कुछ लड़का उड़का कौनो उठाए ले गेन का, सुनत ही है हम हो, देखी चले। अरे, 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 अरे। चले भैया। अरे, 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 का दादा, मुखिया जी के छोड़वा का गोड़वा हथवा हो तू? का हो रे? बहुत बड़ी बवाल आई गाँव मुखिया जी। का भवा? बहुत भारी आई गई बाबा, का बताई यार? का भारी आई गई? हमरे भौजी बेटवा के लाई गया। के ले रे? अब वो का कहत हैं? वो भेड़िया आई बा। भेड़िया? हाँ। अरे दादा, ई का होत रे? अरे, वो जोनो का कहते हैं, लड़ियावा सियार के हाथ में। लड़ियावा सियार, सियार गाँव आए जब सुने हमहू वैसे नहीं का बोलत है। अरे तो हाँ बेटा, उनवा, हाँ, हमार बेटवा कहाँ है? अरे तो भौजी बेटवा जौन बाटे, ओका का कहत है, देख तो उनका हो खेला टोला होए। ना मुखिया जी, ओका संझवा के सब हेर तन मिलता ही ना। हाँ? हाँ, संझवा के हेर तन। संझा हेरा था, तू सबे पता न कहूँ होए। ना ही बा वो। अरे देख, केहू दुआरे उआरे चला गा होए। कुल हेरन मुखिया जी, ना मिलत वो। ना मिलत बा? ना। अरे यार, तब समझा, एक बात बताई भाई। हाँ। देखा, यह का का भाई? का? गाँव वाले पूरा इकट्ठा कइले। हाँ। गाँव वाले इकट्ठा कइले और सबको मिल के लाठी, बल्लम, छुरा, छान, जौन मिले, मच्छरदानी, डिब्बा, सिब्बा, हाँ। ले चला। चला। और चला वो, अरे बतावत है तुझसे। अच्छा। चला गवा कुछ हमावत है। तू ना जाए बता। अरे तुझसे चला मुखिया हाथ है और लोग गाँव में चले, हम सहेज दे चल के ना। हाँ, चला ठीक इधर है। सुना? हाँ। चला। अरे दादा। मुखिया जी, मुखिया जी। का भा? रुको, रुको, कहाँ जाता मुखिया जी? अरे मुखिया, हमारा प्रॉब्लम अरे, अरे, देखा भाई, का हमारा भा? प्रॉब्लम बाटे। का भा भैया? अरे, वो जवन भेड़िया वाला है, इतना तांडव मचाई दिए। काल हमार भैंस बियान पड़ौने गायब हो गई। अरे दादा, दादा, का बताए? अरे, कहूँ देखा चराई का होए अरे, हो। अब कहाँ चराई जाए, हम सबेरे से परेशान हैं, मुखिया मेहरारू जी। लड़किया लाई। अरे, पढ़ावा को हमार सियान अखी बोकरा चला के मुखिया लात लाई के। सियान बोकरा? सियान बोकरा रहा नी? अबे कल एक में आया लोग का दाम साम किया का भैया कल लाई जा भाई। हाँ। बे आ सदिया भाई हम गायब हो गए। अरे दादा, इधर सुना भैया, अरे देखा सब तो गाँव हरे मिल के और चला जा ओका हेरत जा। अरे मुखिया ओका चला हेरवावा, हमार तो भैंसिए ने लागे आए मुखिया जी। छिन में 50,000 रुपया ए मुखिया जी। बेच दिए। अरे दादा, दादा। इनका कैसे साथे बैठल हो रे? अरे ना हो भाई। भौजी बेटा उठा ले। इनका भौजी बेटवा लड़का उठा ले गया बाटे। ए भाई, भौजी हाँ। हाँ, भौजी बाटी। गोड़ है ना भौजी? बाटे, भौजी बाटे, जब भौजी रखा है भैया, भौजी है, बहुत लड़कियां होए हैं। हाँ, हाँ। अरे सुना, तू से चला, हम आवत है, सुना। हाँ। लंठुआ के लिया ले, तू से साथे ला। चला, चला, ठीक, ठीक भैया। चला। हाँ। तू से चला, हम आवत है। चला मुखिया जी, आप ही आगे रहा मुखिया जी। अरे, तब पीछे पीछे आओ, तू लिया अरे, आगे चला। नहीं मुखिया जी, तू चला आगे मुखिया जी। ये है, तो ओका देख के जान ना, अरे, हम का नहीं, देख के चला मुखिया जी, आगे आवत है, चला, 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 मुखिया, चला, चला, चला। अरे दादा, का बताई भाई? अरे ससुरी, कैसे ई बात है भाई? ना अगर पकड़ाए, समझ ले कि लड़का के पड़वा के बोकरा इसने चुरा ले जाए भाई। कल दूसरे घरे यार बिहान हमरे पतोहिया कौनो सार उठाए ले जाए, का करब भाई? एक ही मान नोखे पतोहिया ही बात है। चली भाई, हेरवाई सारे इनके, हाँ। ए भैया, चला यार। अरे राम, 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 ए भैया, ए, ऐसे खाली हाथ मत जाते यार, कुछ नहीं ले जाते, लाठी बल्लम जवन दिए, कहे रहे मुखिया जी। सुना, चला, ले ले यार, तू जाके अपने खेल ले ले। हाँ। हम जाके अपने खेल अब तू भैया पहले, ठीक बा? ले चला, चला, खाली मत चल, चला, ठीक बा, हाँ, धोआ मत चला, चला, ले चल जा। हाँ। अरे, कुछ दिखा दे है, बस हवाई ले ले। यही ले ली का? इम भर ले, हाँ, इम भर ले। कहे कुछ दिखात नहीं। यहाँ ले लेता, इम सारे भार के साथ का लठिया, लठिया ले ले यार। इम भार के आज ओका मारब सारे। चलो, चलो यार। अरे यार भैया, का? सुने गाँव में कौनो सियार उआर आई हैं? हाँ, तो हाँ, यही सब बताया यार, बन। नहीं यार भैया, सुने बहुत जने बतावत रहे। का बतावत रहे? अरे कहाँ की कौन झूठ ना बोलत है यार, हाँ। मुखिया जी कहे ना ने, हाँ। मतलब मुखिया जी के हम लोग लगे गवा रहे, गाँव का आदमी गवा रहे, जेकर मतलब बहुत जने भौजी के बेटवा जौन भवन ने, हाँ। घर में घुस घुस के उठाए लेके आते हैं। अरे। बहुत पड़वा वड़वा उठाए लेके आए। हाँ। ये मुखिया जी के लगे सब जौन गवा रहे, कहाँ ओकर जा खदेर खदेर मारत जा। जान मारे हाँ, एक बार हम आए तो हमके चली साथ में कम से कम। भाई यार, अब तू हमका डरवावत है। डरवाओ नहीं, सही बतावत है। नहीं भाई, हम डट्टी करे ना जा भाई, हमको तो अरे ना, डरवावत डट्टी है। करे चला तो ओकरे बाद चला जा हेरे ओका। हम जहाँ लेटरिन करबे ना, तो हम लगे बैठा। हाँ, वहीं बैठा हाँ, रहा। चला। चला, चला, चला। चला, आवा, चला। का यार, तू ये लंगड़ आदमी देखा था, करो पकड़ हाँ, रही। देखाई लंगड़ बात है। सही यार, बहुत तेज भागत यार, हमरे पास। ए, तू अबे सरिया, अरे भैया, सरिया, हम ये सारे गेम बांध सुना पहले भैया, ए, फोन बहुत हावी बाटे। हाँ। आ तनी आराम से तो भाई, ते पैर लंगड़ो बांध ले, ठीक बा? अरे, लंगड़ा हम है, नहीं कहे, भाग कहीं का? जब वहाँ अरे, लंगड़ा भाग कहीं। ते ऐसा बता दो, तोसे तेज ना भागब, तो ते बताए समझे। चलो, मिले जाओ, अबे हम दरवाजे पे बात ले भाई, समझे? चला ए भैया, चला, हाँ, चला, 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 हाँ, पता चले। छोड़े नहीं बाटे। यही रास्ता ने यार, हाँ? यही जगह तो बा। यही कैले? हाँ। अब साथ लग भैया, हाँ। चला, चला। चला भैया, देखा, ए भैया, ए, ये हेला यार, ये हेला कौन दिखात बा? अरे यार, हो कहाँ? वाह, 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 कहाँ बाटे? मिला बा, देखा बा। जोवे, जोवे, क्या अरे, ए भैया, चला रे, बहुत तो चला, चला। सीधा, सीधा, अरे चला। बाप, चला, चला। बड़ा, बड़ा, बड़ा। कहाँ बा? अरे, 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 भैया, अरे, एक मिनट, एक मिनट, ये है तू। अरे यार। अरे, ये लंठुआ। ए भैया, अरे यार, ए। ए भैया। तुझे क्या है? अरे, तुझे क्या है? कहाँ से आया है? भैया, हमका तो मुखिया जी भेजे हैं सियार पकड़े बदे। अरे, सियार पकड़े तो हम हैं पकड़बा। पहले सुना, पहले इनके भौजी लड़कियां खाई गवा। हाँ, हैं? हमार पड़वा लेके इनका चला पड़वा गया। खाई गवा। ए, राजेश भैया, ना खिया हमा बोले बाटे। बगली गाँव का है। बगली गाँव का है। हमार सियार बोकरा खाई गवा। बोकरा खाई, ससुर हम पास टट्टिया कर अरे, टट्टी छोड़ा। हाँ, सुन ले, बता, टट्टी बंद हो जाए। अरे, सुने तो रे भैया, ये हमारा डंडी उंडी लेके आ रहे हैं। पहले ही बतावा। ये सास सुबह सुबह कहाँ आजकल लाठी उठी मत आएंगे भाई। हाँ। चला साथे चला, हो गए तो हो। चला भाई, मुखिया ना। कहाँ है? मुखिया मुखिया कहाँ है? लंठू कहाँ है? लंठू कहाँ है? हाँ, लगा लंठुआ है नहीं। लंठुआ जब ये याद लंठुआ, ये लाठी का कन बात है? अरे, ये वो। पनिया हमारा राज है, साहब। अरे, पनिया छोड़ा, लंठू भैया, चला, हम ना जानते चला, भाई, चला, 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 चला। एक आध दो जने का और ले लेगा उन्हें में। अब चला के, चला, चला, चला। आवा, आवा, चला भैया। आवा, सबके, के। आवा, जा भैया। ए भैया, ए, ए भैया, ए, ऑस्ट्रेलिया में बाटन का हो? अरे, तो चला ना, चल, चल, चल। अरे, अरे, चला, चला। कहाँ तू घुसा रहा था? अरे, तोरा कहाँ से लंगड़ा गिल्ली लेके आओ? देख गिल्ली ना। बैठा हैं दू जने। क्या हो? ये क्या है यार? तू ये क्या करता है? अरे, गिर पड़े हो यार। ये क्या करता है तू? बिल्ली देखा। अरे, बिल्ली देखा। अरे यार, ए, तू इधर आ भैया। अरे भैया, हट जा ना, तो चोट लग गई मजे के हो। इधर सुना, ये तिल्ली लगा, तो तिल्ली में सियार आई बात है। ये बात काहे से लगा? अरे, उतर जाए। इधर सुना, हियाँ अगर केहू जन टट्टी पेशाब करे जात जाए, हाँ। तो जोड़वा जात जाए, काहे जोड़वा न निकला है। और समझे, और जहाँ जाए लाठी डंडा, मच्छरदानी छुदानी लिए मिले, छोप लिए हुई। हाँ, ठीक है? हाँ, दबाई ले। यहाँ जिन रहा, चला साथे लग हुआ। चला, ए, चल, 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 ए, लग, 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 लग। भाई बात है यार। ये, हमार रुक जा यार। ये इनका तो खवाई बोलिए चल इनका। ये इनका क्या लंगड़ा बनाई लिया क्या है? वो लंगड़ा चला। चला। आवा, आवा, चला, चला। चल, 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 चल। चला। अरे यो, थोड़ा लंगड़ा तो भाग्या, भाग्या। अरे हाँ, भागा, रुका, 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 रुका। लोग लंगड़ा था रे। आगे, आगे जिन भागा। मुखिया कहे हैं, मुखिया कह रहे ना? हाँ, हाँ, मुखिया कह रहे हैं। मुखिया कहे हैं, तू एक लिया, हाँ, लिहे, लिया। मच्छरदनिया ना। बस ना। वाह, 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 वाह। अरे हाँ यार, कुछ दिखात बा। वाह, करिए, करिए, दिखात बाटे। भाग, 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 आवा, आवा, आवा। ए, सरवा पेड़ उखाड़। अरे यार। ए, ए, इधर, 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 ए, रुका, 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 रुका। हाँ, हाँ। देखा भैया, मुखिया जी यही, वही ना। हाँ। मुखिया जी बहुत डरपोक है। हमका कौन सा भाग गए? पेशाब जब करा जाते हैं, पतोहियो साथे जाते हैं। पतोहियो। अरे यार, भैया, इधर सुना, अब चला जा, सबके वो खाए पी के आराम करा जा और रात भर जगवाई करा जा। हाँ, ठीक? ठीक? और जहाँ मिले, सबके मार जान से, हाँ? हाँ। ठीक? और रतिया में पहरवा देबा ना, हाँ। हमार जौने से बियाहवा हो, तो हम बतियायु लेबै ना, हम अरे यार, ये तो अपने जुआरे बाटे। लंगड़ा भाई का छिनरा भाई, इधर सुना। अरे यार, एक भला केहू को तो भला हो जाए। हाँ, यार, बतावा। का हो, इधर सुना। 50 साल से देखवारी हो, तो कैसे सेट भवा अबे तक ना हो पाए, अब हाँ। तो अब तक और वो लंगड़ ना बाटे यार, लंगड़े भैया। हाँ, हाँ। अच्छा बतावा, तू लंगड़ा कैसे मलबा पटाए हो? अरे यार, अब आज के टाइम में यहाँ लंगड़ा पंगड़ा के तो सब भाग के आवत है। हाँ, पैसवा देख के ना। हाँ। चल, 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 चल। आन्हर कोढ़ी, इन्हें पास पैसा बहुत रहत है। हाँ, हाँ। चल, चल, चल। हाँ, चल, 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 चल।